माई। कहाँ, कहाँ, हाँ, हाँ। खाना बनाऊ? कहाँ खानवा बनाई? तबीयत के तो ठीक नहीं आई, दवाई नाही लावे के, खाना ले रहा। जाई दवाई लाई? हाँ। दवाई का लउया? हाँ। ले 10 रुपया, जा पहले पंडित से पूछे। का पूछी, बुखार की दवाई दे दिया? नहीं। हाँ। जा ससुराल से लिया आवा। तो पंडित से का पूछे के है? अरे उनका पत्थर खोलिए, पैसा लागत है। अच्छा, साइत पूछ के जाए के है? हाँ। ठीक है, जात ही फिर पंडित के यहाँ। लिया, जल्दी आवा। ठीक है, ठीक। जजमान नहीं आवत है, तो दिखाते नहीं ने। गर्मी नहीं पड़ती है, लेकिन क्यों नहीं आवत है? अरे पंडित जी, प्रणाम। खुश रहा जजमान, और कैसे चला? पैदल आए थे, काम हुआ है, साधन वाधन मिलत नहीं। ये बतावा, माई हमरे बहुत बीमारी हैं, हाँ। खाना वाना बने नहीं पावत हैं, तो कहत यहाँ जा चला जा ससुरारी लिया आया वा, गए रहन हुआँ बरही। तो जा चला जा लिया आवा। लेकिन वो सैतिया देख लेना, ओमे का है का नहीं, पता लग जाई कि नहीं, कैसे का है। चला ठीक है, बैठा। एमा भद्रा है जजमान, जा जिन, साइत है ना, परेशान होइ जाबे तू। का झूठ बोला पंडित, हम जानत है तू काहे बिना हमका कहानी बतावता, का पैसवा न देइत का? पैसा की बात नहीं जजमान, हमार कहा माना, तू जा जिन। खाना ले अपन दक्षिणा और सुना, साइत बतावा, जानत हवा तू कैसे कैसे जान ला कि आही पैसा न देबे, जानत हवा। कौने दिन जाबे? आजे जाए के है। आज जाबे? हाँ। कौने दिशा में जाबे? अरे यही पूर्व में जाब। पूर्व में जाबे? हाँ। तो ठीक है बच्चा, एक साइत है, 2 मिनट के बाद, 3 बज के 32 मिनट पर तू हियाँ से निकरे पूर्व में। अरे हम तब तक लौट जाओ। और सुना, ई तोहार भद्रा उद्रा कुछ हुआ ना, एका हम हुस हा कह देब, जानता है? ई तोहार भद्रा हम एका कह देब हुस हा। ई कोनो मतलब निकरे ना, हम चलत ही हैं। ठीक है। हाँ, ई भद्रा उद्रा हम माने तो नहीं ना, एका हुस हा कह देब, सब खत्म हो जाए। जय हो लक्ष्मी। अरे हमार कहा माने नहीं ना, भद्रम जात आज परेशान हो गया बे, जा, जा। हुस हा, हुस हा, हुस हा, हुस हा, हुस हा, हुस हा, हुस। का रे, हमार सब चिड़िया उड़ा दे हैं। चिड़िया, चिड़िया, चिड़िया। चिड़िया उड़ा दे। चिड़िया उड़ा, उड़ा। काहे के मारत है? काहे के मारत है? हमार चिड़िया उड़ा दे है सब। अरे तो हम भद्रा उड़ावत रहे हैं पंडित के, मारू हूँ। अबे इस तरह बोले जिन, अबे इस तरह बोले, उड़ उड़ जावे, फंस फंस जाए। इस तरह कहे के है? हाँ, भाग यहाँ से। चला ठीक है, अब जात ही। उड़ उड़ जावे, फंस फंस जाए, उड़ उड़। बहुत मारिस यार, बहुत मारिस। उड़ उड़ जावे, फंस फंस जाए। पागल कतौ के। अरे बहुत मारिस यार, हम भद्रा उड़ावत रहे, हमका का पता कि उ जानत हो चिड़िया पकड़त ही है। अरे यार, हमारी पिठिया लाल हो गई। अब कहे है, उड़ उड़ आवा फंस फंस जा। भाई साहब ना, अब हम यह कहब, उड़ उड़ आवा फंस फंस जा, उड़ उड़ आवा फंस फंस जा। अरे यार, पीठ लाल कइ डाए बा। ठीक है, चलत ही अब। उड़ जावे फंस फंस जाए, उड़ उड़ जावे फंस फंस जाए, उड़ उड़ जावे फंस फंस जाए, उड़ उड़। ये हो, सुन का कहत है? कहत है उड़ उड़ जाओ फंस फंस जाए, हमका लागत पुलिस बुलवावत है। आवे दे, तेका सारे बताई बा। उड़ उड़ जावे फंस फंस जाए, उड़ उड़ जावे। चुप। का बा भैया? का कहत है? चुप। अरे, अरे भैया छोड़ दे। अरे माई, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे राम। हे भैया, हे भैया, सुना, सुना। काहे मारता है भैया? काहे मारता है? कहत है उड़ उड़ जावे फंस फंस जाए। अब सुन ले। हाँ, हाँ भैया। कहा ले ले आवा, धै धै जा। ले ले आई, धै धै जाई। हाँ, ये कहा जा। अरे राम हो, ये सारे बहुत मारे यार, ये सारे चोर हैं, ये तो सारे पीटते हैं। जहाँ से आवत रहे, नान चिल्ली मार रहा है। का करबे, जौन होनी है, होई के रहे, ओकर केहू टाल न पाए। हाँ, जौन होई के रहे, ठीक है, का करबे अब? और मुर्जिन पीटा। जहाँ से आवत रहे, जौन आज चिल्ली का करबे अब? एमा ले ले आवा, जौन धै धै लिखा जा, है। ले ले आवा, धै धै जा, ले ले आवा, धै धै जा। कहता है का? का कहता है? मार, अरे मार, यार, मार, ये तो मार। कहता ही ले ले आवा, धै धै जा। का कहता है? अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार, काहे भाई? अरे राम, अरे राम, काहे मारता भाई? आज यार, ई बतावा, कौन कसूर करे है यार, जहाँ जाते हैं, वहीं कसूर करे जाते हैं। तोरे नहीं समझ में आवत है। का बा भैया? खाइबी देबी आए, तू कहत है, ले ले आवा, धै धै जा। आए? इस काहे के चाही? अरे यार, वो नहीं समेत कहे रहे, ले ले आवा। अरे यार, ये बताओ भैया, यार, जहाँ जहाँ जात ही, सब बहुत मारत हैं। अरे यार, कुल मार खात ही। तो भैया, ये बतावा, काहे के मारे हमका? जा, अब एस जिन कहा, कह दे, भगवान करे केहू के न होए। भगवान करे केहू के न होए? हाँ। तो भैया, न मारिया अब की? नहीं, ये कहा जा। बहुत मारे हैं, जा पूरा निकरा। उठिया, उठिया, तू ही नहीं। तीन जने मार चुके हैं तोहका ले। जा, तू उल्टा बोलबे, मारिन जाबे, जा निकरा। हथवा में लाग है। अरे माई। जा नहीं भाई, और गिरे। और गिरे? निकरा। अच्छा, ये बताओ भैया, काव कही जो न मार जाए? कह दे, राम करे केहू के न हो। राम करे केहू के न हो, तो न मार जाबे? नहीं, जा। ससुरारी का जात है यार, लाते खा। ए बहिनी, आधी उमरिया तक ना चिड़िया पकड़े, बाहर जान लिया। अब जो ना इस काम न करब, अब ये मंदिर ये है भगवान का, एमे पूजा करब अब हम। हाँ, मंदिर बनवावत रहे, चला कम से कम तू सबे सुधर के गया। हाँ, चिड़िया काम करवावा। और ना चिड़िया मर जात रही, जौन चिड़ियन पकड़त रहे हैं। तो केथा बिना चिड़िया मारत रहू, पाप करत रहू। कहत ही, मंदिर बन गया, बहुत बढ़िया काम होता है। हाँ। देवी देवता पूरी जिंदगी है चोरी चमारी डकैती करे है। अब हम कुछ न करब, अब एमा हम फ्री में लेबराना करब। चला ठीक है, हम बनवावत रहे हैं। बनवावत रहे, चला सब केहू लागा ही जो सब छोड़ देब हमहू। ठीक है भैया, चला कम से कम भगवान के नाम लेबे, एक लोटा जल चढ़ाउबे, इहिन तोहरो सबे उद्धार हो जाए। इहिन पुण्य है, अब थोड़ा सा कुछ नहीं। राम करे एस केहू के न होए, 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 राम करे एस केहू के न होए। अरे राम, अरे माई, अरे माई, अरे माई, अरे माई। मंदिर बनत है, तो राम करे एस केहू के न होए करे। तू हुआँ मारू हो, फिर हियाँ आई गया। हमार चिड़िया उड़ा दे, अब गुस्से लागत है। अब तू बंदूक ताने हुआँ मारे, फिर हियाँ आई गया। ये बतावा, का वा कहत है? अरे मंदिर बनत है, तो राम करे एस केहू के न होए कहत है। पहले माँ बतिया सुन ले, इनके कान के मुँह देखे के नहीं, सबे हमका कुल मिलता है। ये बतावा, हम गए जान तो हमरे माई बीमारी हैं, कहीं जा जान तो ससुरारी मेहरारू लिया आवा। हम घरे से निकले, पंडित के लखिया गए, भद्रा पूछे, वो हमका बताए देहन कि भद्रा है आज जिन जा। हम उनके भद्रा हुस हा, हुस हा करत गया है, तो ए चिड़िया फंसावत रहेन, ए हमका धै धुनिन। अब ए कहत यहाँ जा कहा उड़ उड़ आवा, फंस फंस जाए। हम कुल कहत गए उड़ उड़ आवा, फंस फंस जाए, यहे मिल गए। ए कहत है पुलिस बुलावत है, धै मारे पिठिया लाल होइ गए। अब ए कहि देहन कि ले ले आवा धै धै जा, एक ठोरे के लड़किया मर गए रहे, बेचारा मुंडे हम कहे ले ले आवा धै धै जा। ओ जान तो हमार हुलाई करेन, फिर है अब कहत हाँ, फिर हुआँ से कहेन कि राम करे एस केहू के न होए। अब बतावा, हम इहे कहत आवत ही, तुहूँ सब पीटे। अरे का हमार जानत हवा, हम केके मुँह देख के निकरा ही? नीक काम होता है, इतना तू मार गया तो आप भद्रा उतर गया। बहुत सही पंडित बता रहे हैं, बढ़िया काम होता है, कहत हाँ राम करे एस केहू के न होए। अरे राम हो यार। अब कुछ जिन कहा, अब सीधे जहाँ जाता है ससुरारी वहीं निकल जा। अब कहा कि नहीं तो हम करे? सही सही रास्ता पकड़ ले जा, कहा भद्रा उतर गया, विषेक मिट गया, पाई गया। पंडित के कहा नहीं माने ना, सही बताए रहे। अच्छा, एक चीज है। तीसरी जगह शुद्ध होइ गया भद्रा तो है। अब हम जान लीन कि भद्रा का होत है। अबे तक हम जानत रहे भद्रा तक का हुस हा कह देब, लेकिन पंडित सही बताएन, परेशान हो गया। अबे हम पंडित के कहा माने होई ना। हाँ, तो आज पक्का ना जाते। आज हमारी गत में होता है। जा, जा, निकल जा। जा। अब मुँह बंद कर जाया, जहाँ जाया। मुँह बंद कर जा, एक पहले नहीं बता पाऊ हूँ। अरे। सबसे पहले तुहे शुरुआत करे रहू हूँ। जौन भद्दरवा तोरे ऊपर चढ़ा रहा ने, अब उतरा तो जा। बोला जिन, का जिन। अब बोले जिन एक शब्द। का जानी कहाँ के दहिजरा के नाती नाई जाथिन, मंदिर बनत रही। चला भैया, मसाला साला बनावा। हाँ, चला, अब एक काम शुरू कीन जाए, बढ़िया काम होता है।